देखो दुलहिन, तोहरे तीनों जनी के एकरे नाता बोलाए बाटेन कि तोहरे तीनों जनी देवरान जेठान मिलजुल के बहिन के घत मिलजुल के सारा काम बूत करो। बच्चा देखो, एतना बड़ा घर बाटे, अब आपन घर के साफ सफाई, केहू नात बात आवत, एकर देख रेख और इहे कुल करे के बाटे बच्चा हमरे घरा में, और कौनो ऐसन काम थोड़ी ना बाटे। बस इहे दुई कौर बनावे के बाटे, खाए के बाटे, कपड़ा लत्ता धोए के बाटे, बर्तन कुर्तन माजे के बाटे, ना खेते जाए के, ना बारी जाए के, ना बहरे जाए के, ना दुआरे मोहारे निकरे के। बच्चा एतना भारी बकरी बनवाए दिहे बाटी तोहरे तीनों जनी, अब राज करो राज। हमहू तीन देवरानी जेठानी के बीच रहेन, और ऐसन तोहरे तीनों जनी रहो बच्चा कि केहू कह ना पावे। हमहू तीन देवरान जेठान के बीच रहेन, और केहू कह नाई पाए रहा, और वहीं तक बड़े मिलजुल के रहत रहेन। जब वो हमरे बुढ़ऊ मरे हैं, तब जाई के बाँट बखरा भय बाटे। ओकरे बाद अपने ऊपर जब आएन है, तब ये घर दुआर बढ़िया से बखरी बनवाए हन। अब तोहरे तीनों जनी के एक्के लागे बियाह कइ दिहन, अब तोहरे तीनों जनी घर दुआर सम्हारो, सम्हारो। चलित है बच्चा बहरे, बहरे चलित बाटे। एक कप तनी हमें चाय बनाई के लइ आयो। ठीक बाटे सासू अम्मा, हमरे तीनों जनी बहिन के घत रहबे, देवरान जेठान के घत नाई रहबे हम सासू अम्मा, एकरे लिए कौनो चिंता फिक्र ना करो, एकरे लिए एकदम नो टेंशन नो फिकर। हाँ सासू अम्मा, अब आप तनिको टेंशन ना लियो, अब बस आप बहरे बैठ के खाना खाओ, चाय लियो, अब बताओ घर मा कि का होई, का नाई होई। बस हमरे लोग आइ गए बाटेन। अब बहुत सासू अम्मा बहुत काम कइ लिहे बाटू, अब हमरे तीनों जनी आइ गए बाटेन, मिलजुल के बहिन के घत सारा घर के काम कइ लिया जाई। एक जनी झाड़ू पोछा कइ लिहैं, एक जनी कपड़ा धोए लिहैं, एक जनी घर के साफ सफाई कइ लिहैं, एक जनी खाना बनाइ लिहैं। बस सासू अम्मा, ऐसे मिलजुल के हमरे तीनों जनी सारा घर के काम कइ लिया जाई, कौनो पटीदारी नाई होई, एकदम सेम टू सेम बहिन के जैसा रहा जाई। एकरे लिए सासू अम्मा तनिको टेंशन ना लियो, तनिको टेंशन ना लियो। बहुत दोनों जनी भाषण झारे बाटी, तीन काम में एक्के काम करब, बाकी दुई काम ही बगलियाए दियब। हैं, देखब, देखब, ज्यादा अगर हुकुम चलइहैं तब वही लागे बताइब। हैं। ठीक बाटे दुलहिन, ठीक बाटे। और हमरे घर में कमवे कौन बाटे? तोहरे तो जनते बाटी, तोहरन के बताए हन कुलिये कमवा कि हमरे घर में केतना काम रहत बाटे। बस इहे एक ठो इहे उलवारी फुलवारी बाग बगीचा घर में लगाए दिहे बाटेन बच्चा, यही में पानी वानी डारे के बाटे, तनी पानी डार दिहो सौकेरे। और सुबेरे सुबेरे बहिनी हमरे घर में उठे के नियम बाटे कि 4 बजे उठ के नहाए धोई के घर के पूजा पाठ कई के देवी देवता के पूजा पाठ कई के अब अपने अपने मर्दे के बच्चा सुबेरे नाश्ता तैयार कई के आ ड्यूटी पठाए के बाटे। अबहीं ना तोहरन के लड़का है ना बच्चा है, बस खाली है दुई कौर बनाही खाही ले बाय बच्चा हमार, और काव करे के बाटे हमरे घर में? बस खाली तोहरे तीनों जनी खुशी खुशी मन रहा और हमें काव चाहिए हमार बच्चा? इहे हम चाहते रहन कि तोहरे तीनों जनी खुशी सुने मन से रहो। ठीक बाटे सासू अम्मा, चिंता फिकिर तनिको ना किहो, सारा काम होइ जाए। हमरे तीन जनी बाटी ना, एक एक काम करो तो तीन काम ओराइ जाई। ठीक बाटे सासू अम्मा, टेंशन फिकिर तनिको ना लिहो। बाटे दुलहिन, ठीक बाटे, टेंशन फिकिर तनिको नाई लेबे। अच्छा ठीक बाटे, चलित बा दुआर में बैठित बाटे, केहू बाय नाई दुआर में बच्चा, केहू नाई बाटे, केहू अब्बे आवे उवे तो हियरे केहू पइबे ना करे, लौटि जाए। चलित बाटे बाहर में बैठित है, तनी बच्चा एक कप चाय बनाई के जल्दी से लेके आओ, अगोरित है बाहर में। भैया लोगन बहुते खुश बाटी, जैसे चाहत रहन वैसे तीन पतोह पाइ गए बाटे। जैसे हमार बेटउए हमरे हाथ में बाटे भैया बहिनी, वैसे वैसे हमार पतोहियो, हमार पतोहिया हमार कहा बहुत मानती हैं। जतना कहित है वतने करत ही, वसे ज्यादा नाई करत ही भैया, वसे ज्यादा नाई करत ही। बड़ी संस्कारी बहू बाटी, तीन का तीनों है, मालूमे नाई चलत बाटे कि अलग अलग देश का हुआ। मालूम होत बाटे कि यक्के यक्के घर में के यक्के महतारी के तीनों बहिन हुए। बड़ी संस्कारी ही भैया, बड़ी संस्कारी हैं। ए छोटका, तनका जा तू अम्मा खातिर चाहवा बनाई के दे तू बाहर में, तो तनका हम आराम कइ लेई। हाँ? हे बड़की दीदी, हमरो हाथ गोड़ बहुते पिरात बाटे, जाती तू ही ना बनाई दे देतू सासू अम्मा के, मांगे हई बाहर में। ओ देखो दादा, ओ देखो, अबहीं आजे आई, आजे हमसे जबान लड़ावे शुरू कइ दी। अगर हमार बुढ़िया नीक मिल गइल बाटे, तो हो देखो हमार देवरनिया बड़ी खाटर मिल गए बाटे, लागत बा हमार एकर जमीन आई। का रे छोटकी, तोर माई बाबू, तोर भैया भौजी तोके बोले के तमीज नाई सिखाए रहे का कि अपने से बड़ा लोगन से कैसे बात किया जात है, कैसे नाई? अगर हम बड़ी हन तो तोसे चाय बनाओ कह दिहन तो कोनो जरूरी रहल कि बतिया दोहरियाई दी का? बनाई देबू तो छोट थोड़ी ना हो जाबू। ए बड़की जीजी, जेठान हो तो जेठान की तरह रहो, सास बने के कोशिश ना किया करो, समझू कि नाई? तू हमें ना बतावा करो कि हमें काव करे के बाटे, काव नाई। तीन काम के एक काम करब, बाकी ओसे ज्यादा नाई करब। जाओ, जौन करे को जौन कइलो, ज्यादा हमें हुकुम ना चलावा करो। जौन हमारे मर्जी कही, जौन बचा रही, तौन कइ लेब बाद में, समझियो? हमहू चली थे अपने रूम में आराम करा, ज्यादा बकर बकर करे को तो जाओ, चाय बनाए के ले जाके बुढ़क दे आओ। दखिनाही तहूँ यहाँ से निकल जा, नाई तो तहिक चाय बनावे के परी। ई मोटकी मोटकी नाई कुछ करी। अबहिन तक छोटकी हुकुम चलावत रही, भबकी हमरे पे नंबर लगाई देई। ऐसे अच्छा पहिले हम निकल जाई यहाँ से, ना चाय बनावे जाब और ना बवाल हुई। हाँ, तीन काम में एक काम का हमरो हिस्सा बाटे, अपन जौन छुटा उटा रही तो हमहू एक कइ लेबे। जब बूढ़ा खड़े खड़े जबनिया डोलावत रही, तब तो दोनों जनी के मुँहा में बाघी होई गया रहा, बाघी। तब तो दोनों जनी बघियानी रही, एक्को शब्द नाई बोली बाटी। ओकरे बाद कही कि ई कइ देबे, ऊ कइ देबे, ई कइ देबे, ऊ कइ देबे। अब बूढ़ा के जाते केस रोआब पे आई गई तीनों जनी, दोनों जनी। देखो ई है, देख लियो, आजकल के जमाना में नेकी के जमाना नाई बाटे। बूढ़ा के मुँह पे म्याऊं म्याऊं, हमरे मुँह पे बघवा। देवरान हुआ तो का जेठान बनि के रहिहैं, घर में काम नाई करिहैं? हम बड़ी बड़कवा होई के चली घर में कुल लबर लबर कुल काम करी, हमार इहै उचित बनत बाटे, इहै उनका दादा माई तरीका सिखाए पठाए बाटी। चलित है हमहू अपने रूमे में, कहूँ हम सुकुवार नाई बाटेन, हमरो दादा माई फूल घत हमें कोमल घत बनाए रहे। जाइत है हमहू अपने रूमे में आराम करे। अब बूढ़ा चिल्लइहैं तो चिल्लावा करिहैं, नाई बनाई जइहैं दिया है। और रामपुर वाली काकी, का हाल चाल बाटे? ठीक बाटिउ ना? हाँ बिटिया, हम ठीक बाटेन। आओ बिटिया बैठो, कैसे बड़े दिन के बाद ऊपर आए परू यार हमरे घर की ओर? का करी हमार काकी, बहुते काम रहत है, जनते हो, घारी, गोबर, हौदी, नादा, खाना, पानी, कपड़ा, लत्ता, कुलिया करे के परत बाटे। हमार काकी, बहुत परेशान होइ जाइत है, वही में पूरा दिन हमार बीत जात बाटे। पढ़त रहन उहो छूटि गए, सिलाई करत रहन उहो छूटि गए, हमार काकी ब्यूटी पार्लर सीखत रहन उहो छूटि गए। तीन ठो हमरे भौजाई का आई गई हमार काकी, कुल छूटि गए हमार काकी, कुल छूटि गए। जब से दादा माई हमार मरे, तब से हमार काकी कौनो कौनो ऊ नाई रहि गए बाटे हमरे घर मा। दिन भर लड़ाई झगड़ा हुआ करत है, इतना काम करा करी थे हम, तब तीनों जनी में नाई पटत हमार काकी। हे काकी, लेकिन हमार काकी तोहरे पतोहन के बड़ा नाम होत है काकी गाँव मा। हाँ काकी। हाँ बिटिया, उ तो हइये बाटे। हमार तीनों पतोह, तीनों पतोह हमार बड़ी संस्कारी बाटी। केहू कहे नाई पावत है कि मने कब उठत ही, कब जागत ही, कब नहात ही, कब धोवत ही। बहिनी जानती हो, सौकेरवे नहाए धोए, पूजा पाठ कई के अपने अपने मर्द के नाश्ता दई के हमार दिया है आंग नहुआए धोवाए के। अरे हमार बच्चा, जब से आ हई तब से हमार बैठे बैठे जू कचाए जात है। कही थ ला सगवे सब्जी कटाई ली बच्चा, कच्छू न करवावत ही हमसे, कच्छू न करवावत ही। का करी, बैठे बैठे जरा उबियाए जात है। अरे काकी, सोने गौर पूजे रही, सोने का, तब ऐसन तीनों पतोह पाई गए बाटियो। नहीं तीन मई के एक्को न एक्को जो खराब होती तो घर गन्हाए जाता हमार काकी, लेकिन सालन बीत जात बाटे, आवाज बहरे नाई गए हमार काकी। और यही हमरे 2-3 महीना भय बाटे वही हमरे भौजाइन के। लेकिन ये हमार काकी, हमें तो नकुनम चना चबवावत बाटी, हमहू बहुत कचाई गए है, लेकिन का करी, का करी हमार काकी। बिटिया, तू सही कहत बाटिउ। अरे हमार सास ससुर हमें हरदम आशीष दियत रहे, हमें हरदम आशीर्वाद दियत रहे कि दूधा नहाओ पूतो फलो, तहार बिटिया पतोह अच्छे सुखी रहे। तो उहे आशीर्वाद हमें लाग बाटे हमार बिटिया, उहे आशीर्वाद लाग बाटे। हमार सास ससुर हमें हरदम हमें खुशी रहे खातिर आशीर्वाद दियत रहेन। तो हम देखो वैसे खुश बाटी, अपने सास ससुर के कौनो दुख नाई पहुँचाए रहेन बच्चा, तब आज ई मेरा आशीर्वादवा मिला बाटे। तनको भरुआ जराए हुई तो उनके मुँह से टूटे सराप निकरत बच्चा, टूटे सराप। आज कुल बनाए रहेन बच्चा हो, तीन देवरान जेठान के बीचे रहेन, जनते रहिउ कितना हमार जेठान लोग हमें परेशान किहे रही, लेकिन आज नसीबिया अच्छा रहा हमार बच्चा, नसीबिया अच्छा रहा कि कुल बढ़िया होई गया, पतोहियो नीक पायन, घरो नीक पायन, और तोहरे काको नीक है बाटे जानो एक हिसाबे। ए दुलहिन, एक कप चाय औरो ले आयो, फुलगेना बहिनी आए बाटी, 2 कप बढ़ाए के लायो। जा मोटका, बनौती नाई चाहवा, बैठ के खाली एक थरिया खाबो, दोनों जून यह जून, दोनों जून वह जून, खाली बैठ के खुत्थवन घत, भैंसियन घत, हथियन घत भर लियती है, और जाए नाई पावत बाटू कि चाहवा बना के दई गई, उहे गोरत बाटू कि जाए दोनों जनी बनावे। जरी जाए, सुलग जाए, चाय पाए आगी में जाए, हमरे बस का ई कुल काम नाई बाटे, चाहे बने, चाहे बूढ़ा पिए और चाहे जाए वो बक भखरिए, हमरे बस का ई कुल काम नाई बाटे। अगर हमें कह दो तो इन पर करछुलिया लइके मारा बब्बा, करछुलिया लइके। ए काकी, कुछ सुनत है घरा में? मालूम होता लड़ाई करत बाटी तहार तीनों पतोहिए, और बर्तन के पटकौवल आवाज आवत बाटे। हाँ बहिनी फुलगेना, सुनित बाटे, जैसा लागत बा किचनवा में बर्तन पटक जात बाटे। अच्छा ठीक बाटे बहिनी, तू ही बैठो, ही बैठो बहिनी, हम जाई देखि आई का हुअत बाटे घरा में। आ होई दादा, ई तो सबके घर के कहानी बा, घर घर के कहानी बाटे। का करे जाई केहू घर के हम तमाशा देखे, हमरे घरे तो रोजे हुअत बाटे, हमहू चलित है अपने घरे दादा, अपने आपन देखे, का करे दूसरे केहू देखे दादा। जौने मारा यार हम कितनी भर सुकून मिली काकी किहाँ, तो एनहू किहाँ उहे हुअत बाटे। देखो बड़के जीजी, तू कहूँ महान था नाई आए बाटी कि आई बैठी रहो, हम तोहरन के कई के खियाई। हमरे बस का ई कुल काम नाई बाटे। अगर ज्यादा तुम्हें, अगर काबिल काम करेगा तुम्हें खाए को, तो आपन बाँटि लो, बाँटि लो, बूढ़ा से कह के बाँटि लो। हम नाई कह के तुम्हें बनाई खियाई। भैंस घत, भैंस घत होई गया बाटू, दिन भर बैठ के खाते रहत हो, दिन भर टेंगरी पसारे सूतत बाटे रूमे में। न घर के साफ सफाई, न घर के काम धाम, बस खाली सुतही का, सुतही का, सुतही का। सही कहत बाटू दखिनहा जीजी, सही कहत बाटू। ये कोरियान घत बैठी रहत ही ना, दिन भर एक तिरिन गुस्कावत बाटी, मर्दे के नाश्ता नाई दियत बाटी, ड्यूटी करे जात बाटे रोज सो करे। अगर हम ना उठी तो उनके मुँहे जूठ ना लागे। करिया ठोक कैलाश हो, अगर ज्यादा बोलबू ना तो मारब ही लकड़िया लइके, फाट जाई मुड़वा तहार। बताई देत ही, बसवा के पैपिया से मारब ओहिला के तहार मुड़वा दुई टुकड़ा होई जाई। अपने अपने मर्दे खत्ती बनावत बाटू कि खाली निछान अकेले हमरे मर्दे खत्ती बनावत बाटू? करो चाहे ना करो, बताई देत है। ज्यादा करे के धमकी ना दियो। हमार काम ही छोड़ दी, जब हम सब तैयार होब, आपन जब सूत के उठब तब आपन कई लियब, चाहे करो चाहे ना करो। करबू तो अपना खत्ती करबू और नहीं करबू तो अपना खत्ती करबू, समझियो? और जा बाटे ज्यादा शौकियान बाटे तो जा बूढ़ा के बुला लाओ, बूढ़ा के बुला लाओ, तीसरी किस्सा ले लियो घर मा, समझियो? वही बिना तो तोहरे दुनिया बौराने बाटे कि बाँट के लगाई दे, आपन नून तेल हरदी मरचा लाइयो, बनाई गरम नीक नीक से और छौंकियो भूजी खाई पी।